यार भाई, गाँव में सही रहा, चाहे जौने खेते में जा कइला। हाँ भैया, तू सही कहत है यार। शहर ओहर एकदम बेकार रहत है, वही कुछ जगह वगह नहीं रहत है। अरे भैया, लैट्रिन में पन्नी डाल रहती, कहाँ करइन तो अपने गाँव में चाहे जहाँ खुले में हाँ यार, हाँ यार, वैसे हम करे रिश्तेदारी एक दिन। हाँ। वही देखे ससुर लैट्रिन में उ ना साली गैस निकरे पाइप देना, ना कुछ, हुए मर बास मारत रहने यार। अपने यहाँ चाहे जहाँ कइले भैया, कोनो दिक्कत ही नहीं है। हमारो सब खिया ऐसे रिश्तेदारी में होता है। तब यार हम तोहरे खेते में कर दे। ना, हमरे खेते में धनिया बोई है। यार यही सब ना। भाई, हमरे बाबू लठियउबो करी हैं यार। अरे यार समझ ले, आवा चला कइली। नहीं, अब चलवा हुआँ कइली ना, बसवरिया लगे। चला, चला, चला। अरे यार, उ के आवत है? अरे हाँ यार। और हो राजू भैया? के आटे बे? तोहन के आटे? एन शिवम है ना, हम प्रांजल है। शिवम प्रांजल, हमका मैदान करे का जगह नहीं मिलता है यार। या, इनका देखा, झरखुट्टी माई खड़ा है, पूछता है मैदान कहाँ करी। अरे राजू भैया, यहीं बैठ के कइ ले, झरकुट्टी में है तू। का? झरकुट्टी भाई? ठीक है, फिर दुनो जन जा, हम होई लेते हैं, आई ही। ए बे सनीवा, आज कुछ भी हो जाए, पर सरपंचवा के साइकिल चुरावे का है। वो तो ठीक है, बतिया का भा? बतिया का भाई, वो ससुर महाराज जान निवास नहीं बनाए, हमारी स्कॉलरशिप भरान नहीं, उनकर साइकिल बेच के अपन वजीफा के पैसा वसूलब। अच्छा, ई बात है, चल उनकर घरे साइकिलिया चुरा लिए। आहा, ते एकदम पगला है। अपन सरपंच यही साइकिल लेके, जहीं लैट्रिन करे, खड़ी करही साइकिल, उठा के चुरा के लेके चल देब। हाँ, अच्छा चल, तब तो ठीक है, ये है। देख ले प्रांजल भैया ना, दोनों लौंड बहुत ढीला है। समझ ला, अब लड़कियन में छुट्टी होए वाली है ना स्कूल के, ना सार लौंडिया ताड़ी खड़ा है। ई सही तू कहत है भाई। सबसे बड़ा लखैरा यही है। ई नहीं, ई है। देख ले बे तना दुनो, हम ये लड़की छेड़े ना खड़ा है, हम ये सरपंच की साइकिल। हाँ यार, हमसे लड़की ताड़े वाले खड़ा है, तार मालूम ताड़ देब हम सबे। प्रांजल टिम्मो देता हूँ। जौन टिम्मो वाला मारे ना, जाए के नहरी में गिरबा, अगर हमें मालिक बारे में उल्टा सीधा बोले तो। नहीं यार शिवम भाई, तोहर माल हमार, नहीं यार, तोहर माल हमार भौजी भाई, ठीक है, हमसे जाती घरे। चाहे घरे जा, चाहे नहीं, अरे, हमसे ऐसी कोनो मतलब नहीं है। भाई, हमार मूड खराब है, टिम्मा से मारे, चल यार प्रांजल। एहरो तनिका दे दा ध्यान, चला खियाई मीठा पान। एहरो तनिका दे दा ध्यान, चला खियाई चल, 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 चल। पान। सुंदर मुखड़ा चाल शराब। यार, जगह सही है, यहीं कइ ले, लेकिन यार, साइकिलिया अपन धोए माजे यही नहीं है, यहाँ कहूँ कोनो चोराई लेहन तब कोनो रखावे वाला मिल जात तो रखवाई देत तो जाइत। अंधों के साथ साथ ऐसा होता रहता है। अरे देख के बे। कौन है बे, कौन है? ओ तो थोड़ी मारिन देबे हम। अरे बे, हम सरपंच चाहिए। सरपंच जी नमस्ते। अबे अनहरा। तोका देखा नहीं, काहे टहरा था बे? सरपंच तुम कहाँ ना बोले, कहीं मुक्का मारिन दे तो कहा हम। मार चील के ना निगाह है, सब दिखा दो हमका। अच्छा, जब तोर चील के ना निगाह है, हमार साइकिल रखाए रहो, बहुत धोए माजे यही ठीक है, ना ये साइकिल यार, अगर ते हमार साइकिल रखोबे तो हम आवत आई तोका झाड़ा फिर के तो 10 रुपये देबै, रखाए रहे, ठीक? ठीक है, कहूँ हेराए ने पकड़े रहे, कस के पकड़े रहो अनहरा। ठीक है सरपंच, ठीक है। ये साला सरपंच ही लाइट नहीं लगवाए बाटे, चारों कोती अनिहर अनिहर बाटे। का राजू भैया, का हाल है? कौन आटे रे? कौन आटे रे? तोहर मेहरारू रही का जौन हाल पूछत हा? अबे मुठियो पकड़े है, साइकिलिया कैसे चोरावा जाए? रुक, हमरा से के जुआड़ा है। कबे तो नहा सब मिली है, भुनुन भुनुन का करे आहा? भुनुन भुनुन ना करे राजू भैया, हम कहे तोका खैनी खिया दी, पर केहू बनावे वाला है ये नहीं है। का खैनी? अरे दा यार, हम बनाई ली थी, सिबेरे से खाए के मन हमार कहत है। ला भैया, ला, ला, ला। तमाकू में बहुत विटामिन रहा था, तमाकू तो फायदा का, शरीर के लिए बहुत फायदेमंद रहा था, ऐसी कोनो शरीर में दिक्कत नहीं होता ही। राजू भैया, तो खैनिया खा के मजा आ गई। अरे यार, तू तमाकू खाया था, बहुत बढ़िया काम करा है। हम लिए तो लोगों में फरिश्ता कम नहीं आहा। ठीक है राजू भैया, चली हम लोग। अरे, अरे, रुका यार, रुका यार। ये कहूँ देखा अगली बगली सरपंच साइकिल खड़ी है, वही साइकिल मुठियों का पढ़ाई देता हूँ। अबे राजुआ, साइकिल हमार कहाँ बा? सरपंच जी, तार साइकिल बहुत हिफाजत से रखे है, लाओ 10 रुपया हमार दा। अरे हरामजादे, हमार साइकिलिया कहाँ बाटे जौन तोका 10 रुपया दे? अरे सरपंच जी, तू मुठिया पड़ा गा है या मुठिया पकड़े है? अरे सरपंच जी, तू हमका मरबा? जा, जब तक हम 10 रुपया देता, हम साइकिल ले जाता ही। अरे हरामजादा, हमार साइकिल गंवाएस। नइये साइकिल रही, हम एका देहे रहे पकड़े रहा कि एका कोनो डंडा पकड़ाई, साइकिल लेके भाग गए हमार हरामजादा। केहू रास्ता मिला तो सरपंच साइकिल बेच दई हम साले के। अरे राजू बच्चा, तनिक देख के चला, अबहिं तो तू हमसे लड़ जात्या। अरे गजोधर चाचा, अगर तोका लड़े के शौक इतने बा तो लड़ ले, देख ले, कमजोर हमहू नहीं हई। अरे बचवा, लड़े के थोड़ी है, अबहीं तू हमसे लड़ जाते, उहे हम कहते, ओइसे तो तू आन्हर रहा, तोका का कही। अच्छा, अच्छा, तू हमका आन्हर कहता? गलती तहार है, तू रास्ता में खड़ा, तू आन्हर, तहार बाप आन्हर। इसको मैंने हाथ में साइकिल ले आई, ना तो चाँप दे होइत हम। अरे राजू बचवा, हमार उ कहे के मतलब नाहीं रहन, और उ तू कहाँ साइकिलिया लेहे आहा? अरे गजोधर चाचा, ई का बाटे? साइकिल में डटे, साइकिल के हैंडल तो पकड़े है। अरे बचवा, ई तू साइकिल का हैंडल नाहीं पकड़े आहा, ई तू गोदी पकड़े आहा। चाचा, ई साइकिल का हैंडल ना होय? नाहीं बचवा, ई तो गोदी है। हम समझ गए चाचा। का समझिए बचवा? अरे समझ गए, तू एकला पकड़ा, हम समझ के आवत ही तो। आवा, आवा। का समझ गवा ई? चला छोड़ा, हम चली आपन काम करी, हमसे का मतलब। अरे तोरे चलती पैसा नहीं मिले, जब तोका पता न ओकरे तोर उधार आहे तो काहे ओकरे लेके बेचवा दे साइकिल? अरे खर्चा खातिर पैसा नहीं रहा, उधार लाई ले रहे। तब तोका बताओ, दूसरे के ले चली बेची। बताओ तेरे तो कहाँ मनते ही रहा। का मतलब, तै लेके हम लइए बे? तै लइए बे? भाई मारब। ओ मार। अभी वो सरपंचवा। अभी ओको बताए ना, अपन लोग साइकिल चोराए। चलो उसी मजे ले जाए। अरे यार सरपंच जी, हम का सुने ता साइकिल चोरी होइ गई। कबे तो ना ये सड़वा गिरा है, कहाँ चला आवत हमसे टकराए गए। सरपंच जी, हमका बहुत दुख भवा कि तोहार साइकिल चोरी होइ गई। तोका कैसे पता चला कि हमार साइकिल चोरी होइ गई? अरे सरपंच जी, तू रोज साइकिल से आवत जात रहा, आज पैदल आवत हा, ये बारे हम अंदाजा लगाए लेई थी। हाँ यार, पता नहीं कौन चोराए ले गया। अरे यार सरपंच जी, तोका कौन पैसे की दिक्कत है? कॉलोनी दू ठी मसक देबा, 50 साइकिल दुआरे खड़ी कर देबा। ये तू सही कहता, अब फिर कॉलोनी ना मसकब, अब फिर सड़किए मसक दे, साइकिल की बात छोड़ा, घरे में अपने फॉर्च्यूनर खड़ी करब, घर बनवाऊ, अब कोनो टेंशन ना। चला रहा दे, हम जाई देखी साइकिलिया हेरी कहूँ, अगवा जाए केहू मिलिन जाए, बहुत मारब मिल जाई तो। ठीक है, जा। कौन आबे जौन कंधा पे हाथ धरे है? अबे अनहरा, हम सरपंच ही, तोका कब्बे से हेरत रहे, ते कहाँ रहे? ए सरपंच जी, कहाँ रहा तू? तोका हम कल से हेरत ही, कहाँ साइकिल हेराई गया? हमका सब पता चल गया बा। का पता चल गया तोका? बताओ। हमका सरपंच जी पता चल गया है, तोहार साइकिल के चोराए ले बाटे। अबे अनहरा, उ तो हमहू के पता है कि हमार साइकिल हेराई गई है, पर हमका ई ना पता हमार साइकिल चोराएस के। अरे सरपंच जी, अंधेरी रात रही, दुई जने करिया करिया आए रहे ने, और साइकिल तोहार चोरा ले गए। चल तोका हम दिखाई। अरे इधर ये चलो, इधर, इधर, इधर। आवा चला दिखावा के हमार साइकिल चोराए बाटे। सरपंच जी, हम झूठ ना बोलते ही, तहार कसम खाए कहते, साइकिल यही चोराए बाटे। सरपंच जी, अब एका पुलिस बुला के तुरंते गिरफ्तार कइला। केका बे भैंसिया के पगला सा रे, भैंसिया के गिरफ्तार करवाऊ? भैंसिया टई? तब नहीं कबे ते हमका भैंस दिखावे लिया ये, भाग ये सारे, भाग। सारे सब तोरे चक्कर में भवा, जब तोका पता रहन तोर उनके रखे उधार है, तो काहे अंगोर खेले के साइकिल बेचवाए थे? अरे चला जौन होई गो, होई गवा। होई के घंटा गवा, भूख लगी है, दूसरे से बेचो तो पैसे होता है, अपन से खाए पी लो, ज्यादा बढ़िया राजन नहीं। तै तै चोराए रहे। तै चोराए रहे, हम चोराए रहे बे? तै चोराए रहे बे। भले हम चोराए रहे, पैसा तै ले रहे। चुप रहो ना, सरपंचवा सुन जाई। सुनी ना जा बे, सुनत है, रुका बहिना आवत है। का बे, तो ना दोनों में से हमार साइकिल के चोराए? ई चोराए सरपंच जी, ई चोराए। सरपंच जी चोराए, ई चोराए। ई चोराए से। ई चोराए।